दिन लेहिया। अच्छे, अच्छे। हाँ, सही बात है, बड़की दुलहिन, मंझली दुलहिन दुठैया है भाई, अब तिसरकई आई जाई तो तुमका आरामे रही, आई सेवा पानी बढ़ी जाई, आ अपन बड़की हुनका आराम होइ जाई। ए सासू अम्मा, तोहार नइकी पतोह आई गई, चलो स्वागत सम्मान तो कइ दिया, चलाई। चलो भाई, थोड़ा आरती वारती उतार दिया, चले आए, पहिला कदम रखिसि। भुला गई सुंदर, अतनी जल्दी पहिला कदम काहे रखिसि? एक बार बियाहे में आई है, दोबारा फिर आने पठौनी करें तो दोबारा आई है। परछन तो कइन दिना रहा बियाहे में आई है, का वहाँ बार बार का आरती फारती उतारी? तो फिर सासू अम्मा बोलाए तो लान चले, दुआरे खड़ी है दुलहिनी। हाँ चलो। चलो भाई, नइकी पतवा से मुलाकात कइ लीन जाए। अब तो आई खाना पीना बनाई खवाई सबका, हमहू कहीं कहीं आई जावा करबे खाए। हाँ हाँ, काहे नहीं खाए आ जावा करियो, तुम्हार नइकी पतवा जब आई रहा तो हमहू तो खूब खाई त रहे ना तुम्हारे घरे जाए जाए। नीक नीक बनाई, अच्छे अच्छे आइटम साइटम, बढ़िया रोज चली आवा करबे, नाश्ता पानी हिये करा करब। लिया सासू अम्मा, भार तो दइन दिया, देवरानी आई है। का फरक पड़े, तुमहिन दइ दियो। सासू अम्मा, बड़ी चढ़ी तुम आही, तुम दियो। सही तो कहा तोहार पतोहिया, बनवारी की महतारी, तुमहिन धार दियो। ला अच्छा। कतनी सुंदर हमार छोटकी देवरानी मिली है। तुम्हार कहे का मतलब बड़की जिज्जी, मने हम सुंदर नहीं है? सुंदरी काहे नहीं, लेकिन तुम्हारी उमर हमार सबके उमर से इनसे अंतर नहीं ना। हाँ, वो तो सही कहे बड़की जिज्जी, कहाँ हम दुइ लड़का के महतारी होई गए ना। आई अब नई नवेली है भाई। चलो धार दइ दीना है, लइ चल बड़की पतोहिया, मंझली पतोहिया, भीतरे लइ चल। अब काल ही से इनका सारे घर के नियम कायदा कानून समझाए दिहो। ठीक है सासू अम्मा, टेंशन काहे लेतू है, हम पंचे सब समझाए देब अपनी देवरानी का। चल अब हम जाई, धार वार तो दइ दी, अब हमार कौन काम, अटैची लइके चलित है। हाँ देवर बबुआ, तोहार कौन काम, देवरानी के लाया है के छाड़ी दिन बतावत है हमार कौन काम। चलो देवरानी आओ। आ छोटका, भीतरे ले चली। चलो छोटका, बैठे चले अपने कमरा में, यहाँ थोड़ी देर आराम कर लियो। हाँ, पंचे अपन चाह नाश्ता भेजवाई तोहरे कमरा का। ठीक है मंझली जेठानी दीदी। कहे बड़ी सुंदर पतवा है छोटकी तुम्हारी। बस जौनी तना बड़की पतोहिया, मंझली पतोहिया घर दुआरे जिम्मेदारी संभारे, वही तना यहाँ संभाल लिए तो समझो तुम्हार कल्याणे बूढ़ा। संभारी काहे ना, घर के कायदा कानून शुरू से टाइट लिए के चाहिए, तब पतोह लाइन में रहती। चलो देवरानी जी, चलो भीतरे। चलो मंझला, एक कैती तुम पकड़ लियो, कैती हम। धीरे धीरे पाँव धरहो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। दीदी, तुम लोग तो ऐसे गौने गौतू जैसे लागत हम पहली बार आयन है। अब दोबारा जौन है कि हमार आना पठौनी होई गए हैं, कौनो नईकी दुलहिन थ्वारे आहिन। तब का भवा, अब ई घर के लिए तुम नईकिन तो हौ। पहली जब बियाहे वहीं आई रहे तो कई रोज रुकी हो, आज बियाह करके आई हूँ, अब काल रुकी परहूँ फिर अनवैया आई गे। अब आई हो, अब रही हो हमें बच्चन के साथे भाई। हाँ, हाँ, बिल्कुल रहबे भाई, रहे खातिर बियाह भवा। अब आप लोग जाए दिया तो ती आराम कर ले चले कमरा में, यहाँ बड़ी थाकी गए ना। हाँ, हाँ, काहे नहीं, चलो। देखा बड़की जिज्जी, मने हम पंचे दुल्हनिया का पकड़िया है ना कि चला पकड़ पकड़ ले चली उनके कमरा तक का, वो तो पहले ना भाग गए। अब भागी का, पहली बार आई रहे तो कमरा तो जनता ही है, कौन जरूरत हुई का बतावे का। अरे तबही ना बड़की जिज्जी, ई तो सोचे के चाहत रही कि हमारी दीदी जेठानी खड़ी हैं, आई थोड़ा इनके साथे मिले चली। मने तिनका शर्म है लिहाज नहीं कि दुई दुई जनी पकड़ के लई चला वहीं रही, वो पहले न भाग गए फुर्र। चलो फिर का करी हो, काम धंधा चलो अच्छा कर ले चले, नाश्ता पानी बना के पहुँचाए दीन जाए उनके कमरा का। हाँ बिटिया, पहुँच गए नीकी तरह? हाँ मम्मी, हम नीकी तरह पहुँच गए ना, टेंशन ना लियो तुम। ए बिटिया, ज्यादा काम वाम धंधा पर ध्यान ना दियो, ठीक है? दुई दुई ठे जेठानी है, तुम पढ़ी लिखी, एमए बीए पास हो, ठीक है? थोड़ा रुतबा जनाए के रखियो, ई नहीं कि वहाँ नौकरानी बनाए दिए तुमका। अतना दहेज दान दीनी गवा है, आय? सबसे ज्यादा तुमका दहेज दान दीनी गवा है, ई नहीं कि जौन है कि उनकी सुन के रहे दोनों जेठनइवन का, ठीक है? ठीक है मम्मी, हम बिल्कुल समझ गए। हमार पापा इतना दान दहेज दिहिन है, त ये नौकरानी बनाई खातिर थोड़े दिहिन है कि हमारी हियाँ गोबर काछी आए। बिल्कुल, बिल्कुल समझ गई। पढ़े लिखे अपनी बिटिया के पढ़ावा लिखावा, इतना इतना पैसा लगावा, सब कुछ कीन। अब ई थ्वारे कि जौन हमार बिटिया हुआँ जाके नौकरानी बनी। हाँ, सोच समझ के जौने काम का कहे, कह दे हमका उतई नहीं। ठीक है मम्मी। अरे बड़के जीजी, ई का आया देखा जात अपना सबे? सलवार सूट आजे आई पहिर लिहिन। भाई त हमहू कही तरिए, हमारी तो आज 15-20 साल होई गई, कहीं सलवार सूट आँखिन ना देखा। हमारी बड़की जिज्जी, हैं? बुढ़िया अपन ही जौन है कि हमार तो मूड़े पर से साड़ी नहीं उतरवावे दिया था कहीं। कही कि अबे तुहार दू ठे लड़िका है, अतनी पुरानी नहीं होई गयो। तौनी सलवार सूट पहिन लीन, मूड़ फेकारे कहीं भी ते बैठी है। आ जे सासू अम्मा देखिहैं तब का हाल होई। ए छोटकी, अच्छा ठीक है मम्मी, रखती हूँ। ई काया पहिन ली है छोटकी? सलवार सूट पहिन ली ना, और का पहिन ली ना है? तुमका देखात नहीं न का? अब बुंदियो नहीं लगाइन, खाली सिंदूर लगाइन। ए छोटका बहिन, तोहार नई नई बियाह भवा है, हैं? सासू अम्मा देख लेहैं तो का कहिहैं, चार मेहरिया उती जाती हैं भाई, तुमका देखे का सिलसिला खतम थोड़े भवा है। ई कौन रूप आए बनाए बहिनी? पहले ये बताओ का करे आई हो तुम पंचन आए कमरा में? बिना आवाजे लगाए घुस गई, चाहे केहू कहू से बतलाते हुए। ले छोटकी, आज छोला पूड़ी बना रहा है, नवैया तुही का गए रहे, तो ले खाए ले, पानी दे दे छोटकी। एक बात बताई छोटकी, खाए पी ले, खाए पी के ई सलवार सूट चेंज करके साड़ी पहिन ले, नहीं तो सासू अम्मा जो आए गई कमरा में पाँव धर दीन, देखिन तो महाभारत होइ जाई। आप लोग सासू अम्मा का टेंशन ना लियो, ठीक है, उनका तो हम देख लेब। जरूरी थोड़े कि जौन सासू अम्मा नियम कानून कायदा लगाइन है, वह सबको फॉलो करी, आय? हम पढ़ी लिखी औरत आहिन, पढ़ी लिखी लड़की आहिन, मैं इंग्लिश मीडियम पढ़ी लिखी। चल छोटकी, चला जाए फिर, ये अपना निपट लिया है तो कौन जरूरत है हमका पंचन का, जो बतावे के रहा तो बताए दीना है। लेकिन ये छोटका बताए दई, अपने घर में ये नियम कानून कायदा नहीं लागू है कि जौन है सलवार सूट पहिनो, साड़ी पहिनो। अबे तुम हमसे छोटी आई हो, हम मूड़े पर से पल्ला वल्ला लइके रहवा करो। हमका पंचन का देखा तू नहीं कभी साड़ी धोती पहिरे रहे थे। हाँ तो का हुआ, जब बाहर निकलबे तो पल्ला वल्ला कइ लेबे यही दुपट्टा से। ए छोटका, जौन है सासू अम्मा कहिन कि नियम कानून कायदा समझाई दिए तो समझाई थे। जौन है नहीं तो महाभारत होई तो तुम झेले हो। अबे तुम नहीं जानतू सासू अम्मा का, अबे नई नई आई हुई खातिन कही तो बहुत कड़क है अपनी सासू अम्मा। चाहे जितनी कड़क रही है उनका हम मुलायम कर दिया, अबे टेंशन ना लियो जेठानी दोनों। खाना रखी दिया, आप लोग जा सकते हो। ए भौजी, हमरी खातिर एक प्लेट खाना पहुँचाए दियो। ठीक है देवर बबुआ, खाना पहुँचाए दिया बे। ए देवर बबुआ, कही तरह इनकी सलवार सूट वूट जौन पहिरे दिए हैं इनका छोटका कही है, तुम तो घर के कानून कायदा जानते हो, अब अम्मा बरबराबो करी हैं। ए भौजी, का पुरान जमाना लिहे बैठी हैं? आजकल का फैशन हुआ है, आजकल पढ़ी लिखी बहुरिया होती हैं सब, ई साड़ी रोगा तुम्हारी पंचन की तरह नहीं लपेट के घूमती हैं। जाओ भौजी, हमारी खातिर खाना ले आओ। जाओ जल्दी लेकर आओ तो हम लोग खाई साथ में फिर। और बताओ जानेमन, ऐसे मुंह घुमाई लियो, वैसे बड़ी सुंदरी लग रही हो सलवार सूट में। जानतू है, जब तुमका सबसे पहले हम देखे गन ना देखवही करे, तो बड़ी लल्लन टाप के लगतू रही, वही तेरा आजो लागी रही। लियो देवर बबुआ, खाना खाई लियो। हाँ भौजी, खाई लिया, अब जाओ, हम पंचे थोड़ा कुछ पर्सनल बात कर रहे हैं। ये मोरे भगवान, किंचा शरम लिहाज हइये नहीं न, न देवरवा के न देवरनीवा के। मेहरिया पहुँचे यहाँ बदली गवा, सब भूली गवा कि का कहे के चाही, का ना कहे के चाही। तुम्हार जौन मन हुआ जौन पहिरो आढ़ो, कहू मना ना करी, अम्मा मना करी है तो उनसे हम बात कर लिया। तुम्हें बात करे कौनो जरूरत नहीं ना, सासू अम्मा से तो हम खुदे निपट लिया भाई, इमा कौन सा बड़ी बात है। चलो अच्छा, खाई लियो जानेमन खाना। खाई लीन जाए तो फिर बात करा जाए। लई लियो गुरु नाम सबेरे उठी, लई लियो गुरु नाम सबेरे उठी। सासू अम्मा, का बनी खाना में? खाना में आज तुम पंचे ना बनायो, आय? चूल्हा चुआई रसम त करवाई दी गए रहे जब बियाहे में आई रहे, त अब कह दियो खाना दाना बनावे, तुम पंचे बहरावा काम संभारब। छोटकी के बुलाए के समझाई दियो का बनाए खाए। का बनी बड़की दीदी? सासू अम्मा कहती कि छोटकी का बुलाए के समझाई दियो, अब वही से खाना दाना बना, तुम पंचे बहरावा काम करो। का करी, बुला लई, अबे तो हमका लगा सोवता ही है। का कहे बे सोवता है? उका घर के नियम समझाए नहीं रहे का कि सुबेरे 6 बजे उठे के परत है यहाँ? नाही सासू अम्मा, सोइत कहाँ है, हम तो जाग गए हैं ना। ई का आज ये पहिनी ओढ़ के आई, का घर के नियम कायदा कानून नहीं सिखाए तू मंचे? काहे अम्मा भड़कत है? अरे हमार डार्लिंग ठीक है तो पहिरे, इमा कौन खराबी है? पूरा शरीर ढका मुंदा। सासू मम्मी जी बताओ का बनावे का है? हमका सब बनावे आवत है, चाट, चाउमीन, मैगी और जौन जौन कहियो पिज्जा, बर्गर, ई सब बनावे आवत है। काहे कि यहाँ हम खाते ही हैं न कुली। बड़के जिज्जी अपना पच्चे त मौजे मौजे चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर खाए का मिली। मने अब दाल, भात, रोटी, सब्जी ना खाए का पड़ी। भक्त चुपा रहो तई, देखा नहीं सासू अम्मा के रिएक्शन। तुम्हरे घर में चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर बनत होई, बनाए बनाए खाए होई, लेकिन हियाँ दाल, भात, सब्जी, रोटी, बरा, फुलौरी, पकौड़ी, पूड़ी, ई सब बनत है। सबसे पहले जाके साड़ी वाड़ी पहिर के आए, कौन रूप बनाए है रे? आय? अब तोय दांत फाड़े खड़ा है, समझाए नहीं सकत रहे कि हमरे घर में ई सब चड्डी बंडा नहीं चलत है, साड़ी लुगा चलत है। रिलैक्स सासू मम्मी जी, रिलैक्स। हमें पति जी का आप काहे डांटी रहे? उई कुछु नहीं कहिनी, पहिरे वाढ़े कही है, ना तो उई मिनहा करिनी है, ना तो उई कहिन कि पहिन लियो, तो हम अपने आप पहिर के आन है। हमार सोना डार्लिंग कितनी बढ़िया तो लाग रही अम्मा, काहे चिल्लातू है? बड़की जिज्जी, हमरी पंचन के मनसवा यही बीत के मिले के चाहत रहे, सोना डार्लिंग कहे वाले, यही तना बढ़िया पैजामी और लेगी पहिरावे वाले। सासू मम्मी जी, काहे टेंशन लेतू, अपन बीपी हाई करतू हैं? इतना सारा दान दहेज लइके आयन है, इतना सारा कैश रुपया लइके आयन है, हैं? का लौटरवावे का मन है का? जाए दिया ना अम्मा, हमरे बियाहे का दान दहेज से तो समझो तुम्हारा घर भरी गवा है, नहीं तो न तो बड़की भौजी के बियाहे में कुछ मिला, और न तो मंझली भौजी के बियाहे में कुछ मिला। जौन देखात हमरी दुलहिनिन का दहेज देखात है, तो रहै दियो, नहीं तो यह लौट के वापस चला जाई। इकी मन मर्जी से रहै दियो, रानी बन के रही हमार दुलहिन, हमार सोना मोना डार्लिंग। ई तौ अच्छा देवर बबुआ बदली गवा। ए बड़की जीजी, सासू अम्मा अब का कहिहैं ई दान दहेज का सामान का सुनि के? कापर मशीन दइ दिया है छोटकी, कहिहैं ई सब पहिरे कहिहैं? दइ सकती, नहीं दइ सकती, सुनत इनका फैसला। तो का विचार करे सासू मम्मी जी? जा पहिरो ओढ़ो, जौन मन हो जौन करल जाए। अरे बहिनी, दाने दहेज में बड़ी ताकत होत हो। बड़की जीजी, एतनी ताकत होत दाने दहेज में कि जौन है ससुरिया मइहाँ ई जींस टॉप पहिर के रही हैं। हमरे तो मूड़े पर से कबो सर पर से साड़ी पल्लव नहीं उतरवावे दिहिन आज तक का बुढ़ंचा। अउ ई जौन है नइकी दुलहिन कहिया कहती, हाँ, जौन मन हो जौन पहिरो ओढ़ो। तो ठीक है सासू मम्मी जी, अब टेंशन वाली कौनो बात नहीं ना। सासू मम्मी जी बताओ का खइहो? चाउमीन खइहो बनाई देई कि मैगी खइहो कि पिज्जा खइहो ऑर्डर कर देई कि बर्गर खइहो? और रहि गए खाना बनावे वाली बात, तो खाना हम कहाँ बनउबे? नौकरानी थोड़े आहिन, इतना दान दहेज लइके आयन है। आ सूधे समझे के होए तो समझ जाओ, नहीं तो वापस होइ जाई। हम तो रहबे करब, हालांकि हम तो साइन थोड़े करबे जौन है, दान दहेज भले वापस होइ जाई, हमार मनसवा हमका थोड़े छोड़े वाला है। क्यों डार्लिंग? बिल्कुल सोना मोना, इतनी अच्छी हमार डार्लिंग मिली है। हाँ, हैप्पी कटिंग, बढ़िया बार कटाए हैं, इतनी बढ़िया मिली है कि हम छोड़ दिया अब। किंचौ शरम लिहाज नहीं न कि यही ठई महतारी खड़ी है, कहीं के आगे का बोले के चाही। तो सासू मम्मी जी बताओ, चाट चाउमीन और जौन है कि बर्गर पिज्जा ये सब खाए के मन हुए तो बनवाए उनवाए देई अपने डार्लिंग से। हम तो बनउबे ना, डार्लिंग का सब सिखाए दीना है। और नहीं तो फिर खाना खाए के मन हुए तो बड़की जेठानी का, मंझली जेठानी कह दिए बनाए दिए। नहीं, नहीं, हमका ई चाट चाउमीन ई सब थोड़े हम खाए के रहबे, मरे का थोड़े हम का है, खाना ही खाब। तो ठीक है, बनवाए लियो इन्हें पंचन से। चलो सोना डार्लिंग। कहा सासू अम्मा, ई घर के नियम कानून कायदा ई सब कहाँ चले गए हैं? ई खाली हमरे ऊपर लागू होत ही? आज तक का हमरे बियाहे कतने दिन होई गई, मूड़े पर से पल्ला नहीं हटावे दिया है। आ एक जनी महारानी काल चली अउती, आज जींस टॉप पहिर के रही है ई घर में। अब तोहरे टोला मोहल्ला गांव गौतरी वाले ना देखिहैं, ना तुम्हारी इज्जत जाई बुढ़ंचा, ना तुम्हारे शरम लागी। अब कहाँ शरम लागी भैया, जे दान दहेज लइके आवत है, ओके खातिर सब माफ होई जात है। अब का करे, दान दहेज लइके आई, तुम्हरे पंचन के बियाहन से का मिला? कुछ मिला है? कम से कम लइके आए, वही का दान दहेज घर में देखात तो है, वही का दहेज से पूरा घर दुआर तो भरा है, तुम्हरे सबके कामे तो आई। बड़ा हमरे सबके कामे आई, आपन आपन सामान सट्टा मइहाँ ताला लगाए परी है। बियाहे करवा से बताऊ तो हमरे सबके कामे आई। चलो अच्छा, जा अपन अपन काम करत जा। बुढ़ंचा बताए, जब हमार दिमाग खराब होइगा ना, तो हमहू आज से सलवार सूट जींस टॉप पहिरब शुरू कर दियाब। ई का है कहा तरिया? दुई दुई लड़का का महतारी है, 8-10 साल बियाहे के होई गई, जींस टॉप पहिरी है अब। तो का बा बुढ़ंचा, न पहिरबे तो? वी चली आई रही आज कहिया, उनके कायदा कानून नहीं तो हमरे कौनो कायदा कानून नहीं। हमहू अपन न जींस टॉप तो सलवार सूट तो पहिरबे करब। हमहू सलवार सूट पहिर के अब काम धंधा करब। जब छोटकी पतोहिया कहिया सब छूट दिया तो हमहू का दियो। हमहू पूरी आजादी चाहिए, ठीक है? हमहू या मूड़े पर से घूंघट्टा काढ़ी के न चलबे अब। ई काहे कहा जातू? अरे उ पढ़ी लिखी मॉडल जमाने का है, आय? कम से कम तू पंचे समझदार हो, ई काहे सब कहा जातू है? वही के बराबरी करे चली है, पढ़ी लिखी है, तुम पंचे पढ़ी लिखी है, जाके अपन अपन काम धंधा करा, जाने ये उठाउबे मोंगरिया बहिनी। चल रे मंझली, चली अपन काम धंधा करी चले। ई घर के नियम कानून कायदा खाली हमहिन दुई जन पर लागू है। एक जनी आई, उनका खाली चाउमीन, पिज्जा, बर्गर, चाट बनावे आवत, खाना बनावे आवतै नहीं ना। हे बड़की दीदी, खाना वाना बनावे सब आवत होई, अब का कहई? हाँ कर दिया है तो बनावे के ना परी। और बुढ़ंचा उनसे बनवोबो ना करिहैं, दहेज लेके आए, दहेज वाली पतवा है भाई वह। का करी बहिनी, हम खुदे बड़ी असमंजस में फंसी गएन। जौन बेटवा काल अम्मा अम्मा लगाए रहा, हमरी ओरिया बतलात रहा है, आज दुलहिन के अउते बिगड़ गवा, का जानी कौन जादू टोना कर दीस एक्कई दिन में। हाँ, जब से बियाह भा। ए बहिनी, अब का करी? अगर पतोहिया के हम खिलाफ जाई, छोटकी पतोहिया के, तो दान दहेज मान लियो, इतना घर भर दीसी, दई के वापस वापस कर दिए तो। अब बड़की पतोहिया के, मंझली पतोहिया के तो कुछ मिलबे नहीं भा, ना है के बराबर मिला। एक्कई से दान दहेज से हमार घर भरा छोटकी से, तब काहे कहिया गंवाई? अरे कम से कम पहिरे ओढ़ी लीजिए अपने मन का, उ का करी? लेकिन यही में यहाँ है कि ई दोनों अब हमार जान चटी हैं। देखी तो शासन तो करबे करब, देखी तो का होत फिर आगे। खाना कहिया नहीं पूछिन का बनावे कहिया है, मारे गुस्सन में यहाँ चली गई, देखा का बनाए के धरती। कहो बनवारी के महतारी, जौने रोज से पतोहिया आई हमका बोलउबे नहीं भयू। हम कहा लाव नइकी पतोहिया के हाथे का नाश्ता पानी करी आई जाए। का बनाए रही तुम्हारी पतोहिया नइकी? बच्ची, वही का बनावे चुनावे कुछ नहीं आवत है, वही का आवत है चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर बनावे। ई का आया कहा तू बनवारी के महतारी? ई चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर यहाँ रोज खात का तुम्हार नइकी पतोहिया? हाँ बहिनी, कहा तो यहाँ रही। अब जनतू है बड़े बड़वार घर के आए, अब खाते रही वही यहाँ। बड़े मनई यहाँ खाती का? कोई दाल भात थोड़े खाती, हमारी तुम्हारी सबकी नहीं है। हाँ, तो का पता। तो फिर का बनाए रही, पिज्जा चाउमीन? ए बहिनी, हम कहा पिज्जा चाउमीन चाट ई सबसे तो हमार पेट भरी ना, तो फिर ई मंझली पतोहिया, हमार बड़की पतोहिया दोनों मिली खाना बनाए रही। तब कौन फायदा बनवारी के महतारी, हम तो सोचा रहे कि चलो पियाजी पकौड़ी अपन कुछ बनावत चुनावत है, नइकी पतोहिया जाए नाश्ता पानी करी आई जाए। अब हियाँ विदेशी पतोहिया है तो फिर का बताई। अब जौन है कि तुम्हारी बड़की पतोहिया, मंझली पतोहिया तो खाने बनावे में जुटी हुई, अब हमका खाना तुम्हारे खाए के जाइत जाए। रुक जाओ, खाने खाए लिहो। नाही, नाही, खाने खाए कोई तो अपने घर मा ना खाए लिया, बढ़िया बना हमारे घर मा कुम्हड़ा का सब्जी पूड़ी। ढेर दुलिया का बड़ी शौक है, दूसरे के पतोहिया के हाथे के नाश्ता करे आई। पतोहिया बढ़िया मिली, चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा वाली। 1 घंटा होई गई, पतोहिया खाना दाना नहीं बनाई। का बड़की रे, ओ मंझली, बनाए चुकी कि नहीं खाना वाना? ला, भूख लागी। का जनी का करती हैं सब। लिया बुढ़ंचा, खाए लिया रोटी। ई का अरे झूरी रोटी लाए के धरे आए? अउ का बुढ़ंचा, सब्जी दाल या भात का ठिकाना नहीं ना। जितना बनावे आवत रहा, उतने बनाई दी ना, बहुत बड़ी बात है। आ नून मिर्चा धरा सिलबट्टा के लगे, आ जाके लाया, वही से काटी काटी खाए लियो। ई का है करत जातू तू मंचे आए? सहूर सलीका नहीं न का कि अपनी सास का भी खाना दीन जात है? सासू अम्मा, सहूर सलीका तो हमारे सबके बहुत है। हाँ तब? हाँ तब का, झूर रोटी बनाए के धरन खाए लियो। एक जनी के यहाँ चाट, चाउमीन, आ जौन है कि पिज्जा, बर्गर बनावे आवत, ओके अलावा कुछ आवत ही नहीं ना। नौटंकी करिन हम पंचे नौकराइनी घर के। लइके आन है देवरानी बड़े शौक से कि चलो हमार पंचन का हाथ बटाई। एक जनी आई है जींस टॉप पहिरे वाली, चाउमीन, बर्गर, पिज्जा बनावे वाली, सब काहे से पाई गई छुट्टी, उनका तो फुल आजादी। हम पंचे कायदा कानून में रही, सब धंधा करी नौकरन की तरह। आई नहीं नइकी दुलहिन की पटैती तोहार पंचन के शुरू होई गई। हाँ तो का करी, उनके कमरा में ये रोज रोज खाना बनाए बनाए दई जाए। पहुड़ी के बढ़िया दुई जने सोए रहे आराम से। आय, बाहर निकल के मनई जहाँ हम पंचे खाना दाना बनाई हुआँ तो बैठ सकती नहीं है कम से कम। नहीं उनका बनावे तो हमसे पंचन सीख नहीं सकती, लेकिन तो उनका तो सारी बात दाने दहेज पर अटक जात है कि भैया वत्ता दान दहेज लेके आई, तो मने हम पंचे दान दहेज लेके नहीं आए तो नौकर आई नहीं घर के। हमहू पंचे न करबै। आ जाई जाई, यही झूरी रोटी कह दिया बे, खाए को खाए नहीं जाई। आई बड़ी हमका पंचन का हर चीज में रोक टोक लगावे 15 साल से। अब एक जनी आई, कालिन चली आई नहीं, उनका कौनो रोक टोक नहीं ना, उनका सब चीज के आजादी। बतावा भला, छोटकी की पतोहिया के अउते हमरे घर के नियम शासन सब गड़बड़ाए लागी। जतना नियम शासन आज 15 साल से चलाएन बड़की पतोहिया, मंझली पतोहिया का, वतने जौन है छोटकी पतोहिया का अउते सब डेर दबाव खतम होई रहा। इतना होई तो का हम झूरी रोटी रोज चबाबै? सासू मम्मी जी, हम जाए रहन मार्केट। ई का है, कहाँ तरिया पतोहिया बहिन नहीं नवधा है, आ ई सब जौन है कि बनियाइन न चड्ढी बंडा पहिर के निकरिया, ई भी जींस टॉप, तब गाँव का मनई टोला मोहल्ला का कहिहैं? जान कहे तो ई का त साड़ी सूड़ा पहिर के जा। वाह बुढ़ंचा वाह, हमहू पंचन का आज तक का मार्केट जाए के परमिशन दिया है। हम पंचे तो हियाँ गोबर कांचित खाली, गोबर 15 साल से, बासन घिसित खाली। सासू मम्मी जी, हम प्यार से बोल रहे हैं, हम यह पहिर के जाबै, साड़ी लुगा हम ना पहिरब। ए अम्मा, जाए नहीं दे तू, गाँव टोला मोहल्ला का मनई का कही, गाँव समाज से हमसे नहीं मतलब है। हमार डार्लिंग जौन है कि अच्छी लगती ही कपड़न में। सुन लिहा बुढ़ंचा, सुन लिहा, हमका पंचन का सलवार सूट पहिरे के मना करतू है, आय? और यही एक जींस टॉप वाली पूरे गाँव भरे में घूमी, हमका पंचन का मार्केट आज तक का नहीं जाए दिहो। पूरे नियम कानून कायदा सब तोड़ मरोड़ कर दी, सब बेकार करे दे रही। ठीक है सासू मम्मी जी, हम आपसे बतावे आयन हैं, हम आपसे परमिशन नहीं लिए आयन हैं। चलो हमारे डार्लिंग जी, हमका पंचन का आज तक का मार्केट नहीं जाए दिया बुढ़ंचा। ये अब काल्हिन चली आई नहीं, आज मार्केट उड़ाए लागी। हमका पंचन का कहियो ना जाए दियो कि ला हमहू पंचे चली जाई, कुछ खाई पी I, पहिनी ओढ़े के अपने मन पसंद का ले आई। जौन लाए लाए दियो वह पहिने न ओढ़े ना, आ जौन खाए पिए का लाए के दियो वह खाए न, अपने मन का कबो न खाए पिए का पाए न। वही तिरा आजादी चाहिए जौनी तना छोटकी पतोह का दे रही, तब तो तुमका नीक नीक खाना पीना मिली, आ नहीं तो ना मिली, चबाए झूर रोटी। तुमका का लागत बड़की जीजी कि बुढ़ंचा अपन बदल जइहैं? मनिहैं काहे ना मंझली, देखो बे मनिहैं। इनका पता है कि छोटकी पतोहिया इनके जौन आई है, वहिन का रोटी बनाए के न दिए वाली है। अउ का नहीं तो दियाबा हमहिन पंचे। बस एतना आजादी दइ दिए कि हमहू पंचन का हाटे बजारे मार्केटे जाए दिए, जब कही जब मइके जाए दिए, हैं? कहूँ न त्योहार करे जाए दिए, न तो शादी बियाहे मइहाँ जाए दिए, घर के मनसवन का पठाई देती, अपना दौड़ के नेवता कर लेती हैं। कम से कम, हैं? साल 6 महीनन तो जाए जाए दिन करे, मइके न जाए दिए, न अपने मन के हाटे बजारे जाए पाई कहूँ, न तो अपने मन के पहिर ओढ़ी पाई। देखा सोचती विचारती तो हैं। का करी, का झूर रोटी न चबाबै? हमहू कहि दिया, जा तोहू पंचे अपने अपने मन का करो, पहिरो ओढ़ो, हाटे बजारे जाओ, जाओ जहाँ मन होए जहाँ जाओ, लेकिन भैया हमका ई झूरी रोटी नहीं खाए खाए, नीक नीक बनावे खवावे। अरे बड़की पतोहिया, ए मंझली पतोहिया। का सासू अम्मा? अब बिना ई घर के नियम बदले काम ना चली, नहीं झूरी रोटी चबाए के परी। बता सासू अम्मा, नहीं पहुड़ी के सोई जाए। हाँ, का कहित रहन पतोहिया कि तुमहू पंचे अपना, जींस टॉप तो ना नीक लागी तोहरे पंचन के ऊपर, जींस टॉप ना पहिरे, लेकिन सलवार सूट पहिर सकतू। देखे बहिनी, सीधे का मुँह कुत्ता चाटत है, खातिन ज्यादा सिधाई उधाई के ना रहे के चाही। और हाटे बजारे शिकायत है कि नहीं जाए देती कहियो, तब जावा करा अपने अपने मन का चाट चाउमीन खाए आवा करो, अपने अपने मन का साड़ी कपड़ा लत्ता ले आवा करो, मेकअप का सामान ले आवा करो, आए? अब आज से हमार जिम्मेदारी खतम, आपन आपन जिम्मेदारी सब जने संभारत जाओ। जौनी तना छोटकी पतोहिया हाटे बजारे गे अपने मनसवा के साथे, वही तना दुई जने अपने अपने मनसवन के लइके अपन चली जावा करो। अब कहे सासू अम्मा एकदम नियम सही, हमरे पंचन के मनसवन के लइ ले तुम घूमतू हाटे बजारे, कहीं जाए नहीं देतू, थोड़ा ई बहाने बोलब बतलाब, बाहर घूम फिरब अपने अपने मनसवन के साथे। हाँ पतोहिया, समझ में आइ गवा, छोटकी पतोहिया का उते सब नियम बदले के परा। बदले के ना पड़ते तो ना बदले के पड़ते सासू अम्मा, नहीं तो झूर रोटी चबातू ही तेरा। जब छोटकी पतोहिया का तना आजादी दिहा तो हमहू पंचन का दिया बनत है ना। 15 साल बहुत शासन चलाई लेना है, अब आपन आपन जिम्मेदारी संभारो, नीक नीक हमका बनाओ खाओ, तुमहू सब बनाए खाओ नीक नीक, ठीक है? अब आज से ये ना कहो कि हमका कौनो आजादी नहीं ना। सासू अम्मा टेंशन ना लिया, झूरी रोटी ना खाओ, सब्जी बनावा, भात बनावा, दाल बनावा। उ तो नौटंकी करे ना है कि जौन छोटकी पतोहिया का उते खोपड़ी पे चढ़ाए लियो, हमका पंचन का नौकरानी बनाए दियो, बाकी खाना वाना सब बनाए के धरा। इतनी बदतमीज नहीं ना हम सब, हमरे मैया बापा अच्छा सहूर संस्कार सिखाए के भेजिनी। जो पहिले जाने होइत कि सब बनाए चुनाए धरे हो, तब परमिशन दियाबे न करी तो काहे कहिया। अबे नहीं बदली तो अबे रसोइया में धरा, तुम्हरे लगे नहीं आवा खाना, टेंशन ना लियो। नहीं, नहीं, खाना वाना लइके हम नीक नीक खाई, हमसे झूरी रोटी ना चबा जइहे, जा। आज से जौन नियम बदलि गे, बदलि गे, अब शासन काल हमार खतम। देखे बहिनी, ज्यादा सिधाई बहिनी ना बने के चाहिए, सीधा बनिहो तो इतना हुआ तो उल्लू बने रहो घर में। हाँ, भले गरीब घर की अहिन तब का भावा है, बोले तो हमहू पंचे जाई, थोड़ा करियानन के सासू अम्मा बदली गई। बुढ़ापे बेरी खाना ना दिया है तो खाने पइहाँ तो डिपेंड है, ना खाना मिली कहाँ का जइहाँ बिचारी, बदले के परबई करी नियम शासन। बाकी काल जौन भैया बहिनी कहिन ना कमेंट में यहाँ नाम ले लियो, बहुत दिन होइ गई तो आज नाम ले लीन जाए। खूबसूरत कमेंट करिन है हमरी नीता कश्यप बहिनी, लिखिन है, आप लोगों ने तो वीडियो बनाकर जादू कर दिया। जब तक आपका वीडियो नहीं देखती हूँ तब तक मुझे खाना हजम नहीं होता। बड़का जीजी, मंझिला, सबका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी नीता कश्यप बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, अरे दखिनहा जीजी, हम लोगों ने अपनी नंद के साथ ऐसा किया तो हस्बैंड जी घर से बेघर कर देंगे। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है पूजा कुमारी बहिनी का, लिखिन है, बहुत बढ़िया ललका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी। अगला कमेंट है अनीता बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो बड़की जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता बहिनी। अगला कमेंट है राम पूरन नाम से आईडी है, नाम है, लिखिन है कि भैया की बहुत अच्छा वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है गीता मिश्रा बहिनी का, लिखिन है, वाह बहुत खूब चंपा चमेली, मस्त वीडियो, सुपर कॉमेडी। मैं गीता मिश्रा मुंबई से। गीता बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, मम्मी कह रही हैं नकबुल्ला के साथ बाइक में 10 लोग कैसे बैठ गए, नकबुल्ला को चाय पकौड़ी नहीं खिलाई, मम्मी बोल रही हैं। सबसे पहले मम्मी जी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और बहिनी, वो यही चंपा बहिनी मम्मी जी, वो एक खोपड़ी बैठाए ले हैं, एक अपने दुठैया पैरन में बैठाए ले हैं, कंधन पर उठाए ले हैं, वो कुछ भी कर सकती हैं चंपा बहिनी। तो मम्मी जी और पूरी फैमिली का, अपर्णा बहिनी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है, बहुत अच्छा किया ललका दखिनहा जीजी, मजा आ गया नंद के साथ। बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है, बहुत मस्त वीडियो संध्या ज्ञानपुर से, आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से नीता कश्यप बहिनी का, लिखिन है, आप सभी का गर्मियों का वीडियो बहुत अच्छा लगा, अनीता कश्यप। बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता कश्यप बहिनी। अगला कमेंट है अलका उर्मिला बहिनी का, लिखिन है, नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, लिखिन है वेरी नाइस वीडियो, अयोध्या से पूरी फैमिली। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है वाह नंद रानी आ गई, हंसे वाली इमोजी दिन है। अउ का बहनी, गर्मी में यहाँ आए के हमार पंचन के खोपड़ी खाइनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है हमरी इशिका शर्मा बहनी का, लिखिन है अरे भैया चूल्हा ही दे मारा, और लिखिन है कि हग्गन पद्दन की मैया को ललका जीजी, अरे भगवान, मस्त वीडियो, मस्त कॉमेडी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका, हंसे वाली इमोजी दीन है। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है गोलगप्पा वाले और मंझिला की केमिस्ट्री का वीडियो दिखा दो कल पार्ट 2, हम इंतजार कर रहे हैं। चलो ठीक बहनी, कोशिश करेंगे। आपका भी बहुत बहुत फिर से दिल से धन्यवाद। अगला कमेंट है वकील भैया के नाम से आईडी है, लिखिन है वेरी नाइस सानिया खान बहनी, हाँ नाम ले लो जीजी। सानिया खान है बहनी, काल कहिन नाम ले लो जीजी, तो सानिया खान बहनी आपका नाम भी ले लीन गवा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी, रोज कमेंट करती हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी का, लिखिन है सही मा ऐसे रिश्तेदार हैं जो खाने में तंग करते हैं, तीनों जने के लड़ाई में पंखा टूट जाए, वीडियो दिखा दो। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहनी, दिखाते हैं वीडियो। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी का, लिखिन है गर्मी में घूमने को बोलें छोटका अपने पति से, बाकी सब लोग कहें अपने पति से कि कहें कि ब्लू वर्ल्ड घुमा दो, घुमा लाओ, इतनी गर्मी पड़ रही है, वीडियो बना दो। चलो ठीक बहनी, कोशिश करी थे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी का है, लिखिन है कि पेप्सी की बोतल खाली है, पार्ट 3 बना देना। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी, है आइडिया बहुत अच्छे अच्छे रहते आपके। अगला कमेंट है नैना बहनी का, लिखिन है नाइस वीडियो, हंसे वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। तो यही के साथ भैया बहनी सारे जौन है कमेंट समाप्त हुए हैं। तो जौन भैया बहनी कमेंट नहीं कर पाए हैं उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत सारे काम रहत, बहुत लोग वीडियो देखत हैं पर टाइम नहीं रहत है कमेंट करे का, उनके लिए भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। लेकिन कोशिश यह करा करो सब लोग कि वीडियो देखा करो तो एक कमेंट जरूर कर दीन करो, अच्छा सा प्यारा सा, वैसे हम लोगन का बहुत मोटिवेशन मिलत है। और हाँ, वीडियो देखत देखत आप लोग लाइक जरूर कर दीन करो। आए, और जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए हमारे चैनल पर, तो दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो दिव्या आरबीएल चैनल जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए प्यारे प्यारे, कमेंट बॉक्स में आज की वीडियो में भी अपनी अपनी राय जरूर दिए। आज की वीडियो यह रही है बहनी कि सास अक्सर होती हैं कि बड़ी बहू पहिया और मंझली बहू पहिया जौनी रहती हैं बहुएं पहले की, उन पर बहुत कड़ा शासन रहत। जौन नई बहू नए जमाने के होती हैं उनका सब छूट रहत, और विशेष करके दान दहेज जौन लइके होती उनका ज्यादा कुछ छूट रहत। तो यही लिए नौटंकी हम लोग खेलेन है कि ऐसा न करे के चाहिए भाई, तीन बहू हैं तो तीनों को बराबर समान माने के चाहिए, चाहे वे दान दहेज लइके आवें और चाहे ना आवें, चाहे मॉडल जमाने के हुए चाहे नहीं, चाहे पढ़ी लिखी हुए चाहे नहीं, सबका मान सम्मान और सबका नियम शासन बराबर लागू होवे के चाहिए। तो वीडियो कैसी लगी आप लोग जरूर राय दिहो ये वीडियो के बारे में। बाकी बहनी होरी यही के साथ दिया जाओ इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में बहनी भैया बाबू लोग, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बहनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।